बहुत भनोचतानी, बहुत भनोचतानी, अब लगउबै मच्छरदानी अउ सोउबै उतानी। अरे कई रोज से भइया मसवई काटि काटि कुल नोच लिहिन, जेतना देही म खून रहा भइया कुल सारई चूसि गए। अरे अब ना सहबै मसवन कई भइया रंगदारी, लगा के मच्छरदानी अउ सोउबै उतानी। लगा के मच्छरदानी, लगा के मच्छरदानी, बनवारी पाड़े सोइहैं हो भइया उतानी। अरे भइया, मच्छरदानी खरीद के लायन भाई, काली गएन बजारे से। देखत हा भइया, डिजाइन वाला मच्छरदानी लइके आए है अबकी। ओ लोकल सोकल वाली ना भइया, ई महंगी मिली बा जाना, 500 रुपया के पड़ी बा। हम कहेन लोकल सोकल यार का ले, ओमा सारे टेनी टानी के व्यवस्था करा, का जनी का देश भरे जाम ताम रहत है। अउ यह हमें देखान भाई बढ़िया डिजाइनिंग में, तो भइया यह ले लिहन। अब चलत हई भइया, यहीं बहरे खटिया बिछाए, अउ गद्दा वद्दा लगाए भइया, मच्छरदानी लगाए, बढ़िया घोड़ा बेच के सोउब। न मसा लगी है न टसा सारे। यह बतावत हई भइया, 3-4 रोज से सारे मसवे अति कइ देहे रहे, अति। दिन भर काम करा, खेती बारी देखा, संझक भाई सोए खोए तो सारे मसई सारे सोए ना देत रहे। जवन नोचाई नोचाई सारे एकदम का बताई भइया, ऐसे थोड़ी कहूँ भाई लागत रही भइया, कच्च धई सारे काटे। अरे भाई तुरंते भाई तनमनाए के उठ जात रहे। बहुत टार्चर करे हैं सारे मसवे, अति मचाए देहे हैं भइया, का बताई। लेकिन भइया अब कौनो टेंशन नाई ना, मच्छरदानी व्यवस्था कइ लिहन। अब चलत हई भइया आराम से बढ़िया सोउब। अहि रे मोरी माई, ई कौन चीज लाया है चुलबुला का बप्पा? अरे दीदी जनती ना, ई मच्छरदानी या मच्छरदानी, नई डिजाइन वाली। मोटका, अब हियाँ का करे आया है तोरे सब? जाके सोतू ना अंदर में। अच्छा, अपना हियाँ मच्छरदानी लगा तान के सोवा, और हमरे सब चली हुआँ मसा से नोचवाई। अरे जीजा, हमरे सबके ताईं मच्छरदानी ले आए के रहा, तू तो खाली अपनी ताईं एक ठी लेके आए हो। अरे सढ़वाइन, पैसवा ना रहा हो ज्यादा, यही मारा एक ठी खरीदेन। अरे ई महंगी वाली मच्छरदानी है, 500 रुपया का एक ठी। पैसा जुहाए दिया, ओकरी बाद तोहरे सबकी ताईं ले आओ मच्छरदानी। जा, अबहीं कौनो खान वैसे गुजारा। बहुत बढ़िया पाठ पढ़ावत हा। हम हुआँ अकेले मसा से नचवावे ना जाब जाने, हम यहीं सोउब। अरे चुलबुला के माई, समझा कर रे बतिया। तो हुआँ सोउबू तो हुआँ सढ़वाइन डराइहैं ना अकेले। जा वहीं सढ़वाइन के साथे सोइ जा तहूँ। हम ना जाब हुआँ सोवे जाने, हुआँ मसा नचवावे जाई हमरे सब। आ मोटका, तोहरे सबका नोच लेहैं मसवे तब्बो कुछ फरक ना पड़े। इतनी मोट टाँट यहाँ तोहरे सब, तोहरे सबका 1 लीटर खून चूस लेहैं मसवे तब्बो कौनो फरक ना पड़े के बा। अरे मसवन के जीव हुआ था, मसवन से नोचोबू तो पुण्य कमाबू मोटका, पुण्य। पुण्य, पुण्य नाहीं कमाए के बा हमें जाने, हम यहीं सोउब जाने कि नाहीं, चाहे जवन होई जाए। जा तोरी मेहरारू कहता एकदम पीछे पड़ गए हैं हमरे। अच्छा जा हो सढ़वाइन, तू वहीं अकेले वह पंखा चला लिया हो, मसा वसा ना लगी, जा तू सो वहीं, मोटकी के सोए दिया हियाँ। अरे सढ़वाइन, पिपीहरी टिपीहरी बंद करा आपन। अरे कहत तो हई पैसवा जुहाई दिया, ओकरी बाद तोहरी ताईं ले आउब मच्छरदनिया। अच्छा ठीक बा जीजा, हम जात हई, सोई जाब, लेकिन बिहान हमरी ताईं मच्छरदानी ले आया। हाँ, हाँ, ठीक बा हो सढ़वाइन, बिहान ले आउब तोहरी ताईं मच्छरदानी। चला चुलबुला के बप्पा सो जाए। अरे बहुत बढ़िया मच्छरदानी लाया है। मोटका तनी होश मा सोई हुआ पे। हाँ, ई लोकल सोकल मच्छरदानी ना है, ओरिजिनल है, बहुत महंगी पड़ी बा। ना, ई हरी वारी लोटाई लागा। फूँक के रख दिया एक दिन में 500 के मच्छरदानी। अरे नाही, हम होश मा सोब, होश मा, चला, चला सो जाए। ई का आवा बे सुखवा? ई तो हमें मुर्गी के दरबा खान देखात बा हो छेदी काका। जानो बनवारी भइया, मुर्गी उर्गी जिवइया है का? का बेटवा बनवारी, मुर्गी उर्गी पलइया है का? कैसा मुर्गी सारे बुढ़ऊ? अरे बेटवा, यह जौन दरबा अरबा बनवाए है। सारे बुढ़ऊ, ई दरबा है, दरबा देखात बा सारे तुमका? अरे तब का बा बेटवा? अरे मच्छरदानी आई, मच्छरदानी। ए, ई कवन मच्छरदानी आ हो? ई नई डिजाइन के मच्छरदानी आ, 500 रुपया के परी बा सारे, वैसे नहीं लोकल सोकल, स्टैंड वाली नई मॉडल के आ। अरे बेटवा, यस मच्छरदानी तो हम अपने जिंदगी में पहली बार देखत हई। वैसे भइया, ई मच्छरदानिया बहुत मस्त लागत बा फुरे बनवारी भइया। अरे बनवारी बेटवा, हमरे सबका एम सोवाई लेते हो, हमरे वरिया तो बहुत मसा लागत है भइया, बहुत। हाँ भइया, हमहू के एम ओलार लिया। हो तोरी ऐसी तैसी, सारे आए हैं यहाँ हमरे घरे मोलारे, सारे भाग गए हैं, नहीं तो गिरा के सारे बीसन लाठी मारब। तना महंगा के मच्छरदानी लाए है सरऊ, इनका सबका चली सोवाई। ए बुढ़ऊ, भागा हियाँ से भागा, जाके अपने घरे सो, ये हमरे घर में कहाँ आया सोए? जा रे सुखा, भाग यहाँ से। अरे भौजी, यह मच्छरदनिया एक दिन की ताईं दे देतू। हमरे घरे रिश्तेदार आए बाटे, अउ एक्को मच्छरदानी बाय नाय भौजी, दइ देती एक दिन ताय। बनवारी भैया, एक दिन की ताय मच्छरदानिया दइ देते बस। हमरे साढ़ू आए बाटे, अरे मच्छरदानी वच्छरदानी दइ देत तो बहुत खुश रहिहैं। हमरे इज्जत के सवाल बा भैया, दइ दिया मच्छरदानिया एक दिन की ताय। अरे सुखऊ, भागिन जा हियाँ से, नाहीं तब तोहार जौन इज्जत बची बा ना, सब उतार ले सारे। अबहीं नई मच्छरदानी लाए ना, अबहीं उद्घाटन नहीं भवा, सारे आ गए मंगनी मांगे। भाग जा सारे हियाँ, नहीं तब उठा उठा पटकब, भागिन मरबा। जात हा कि नहीं तारे सब अबहीं? अरे चुलबुला के माई, इन्हन सारे वैसे ना जइहैं। ला लठिया तो, मैं बताई सारेन का। अरे भैया, जात हई, हमरे सब जात हई। का लाठी वाठी निखारत हा? अरे चल भाग बे सुखवा सारे। गए हैया काटे गए। चला चुलबुला के बापा, अब सोवा जाए आराम से। हाँ, हाँ, चल चुलबुला के माई। आज तो मजा आइ जाए मच्छरदानी में सोवे में। न मसा के डर, न तसा के। आहा, का बढ़िया बयार बहतिया। हाँ, चुलबुला के बापा, अब मसा एक्को नाय लागत है। अरे मच्छरदानी लागी बा तो का मसा लगे है मोटकऊ? हमरे तो ऊँघाई लागत बा। अरे तो सोए जा रे चुलबुला के माई, बेफिकर होई के सो, मसा टसा लागक नाय है अब। अरे चार दिन की चांदनी है, फिर अंधेरी रात हो। यार, ऊँघाई तो हमरे लागत बा। आवे बे सुखवा। हाँ, चला छेदी काका, चला। अबे लागत है बनवरिया सोई गवा बा। हाँ छेदी काका, अब भौजी खर्राटा मारती हैं, गहरी नींद में सोत हैं दुइनो जने। अरे तब तो बढ़िया मौका बा बे सुखवा। हाँ छेदी काका, छेदी काका मौका पे चौका मार दिया। हाँ बेटवा, लाई चल मच्छरदानी, अपने सब लगाए के सोवा जाए। बनवरिया सारे हिसे सोवत रहे, पता न चले एका। हाँ, छेदी काका सही कहता, मजा आई जाए। 500 वाली नई डिजाइन के मच्छरदानी में सोवा जाए, अपने सब मजा करा जाए। अच्छा, अब देर ना करबे सुखवा, निखार मच्छरदानी, निखार। हाँ छेदी काका, आराम से, आराम से, नाहीं त बनवरिया जाग जाए तो गड़बड़ होइ जाए। अरे सारे एनहन मरा या सोवत हैं, का जगिहैं? देखत है दुइनो परानी मार खर्राटा मारे सोवत हैं। निखार बे मच्छरदनिया सुखवा, जल्दी जल्दी कर। हाँ, हाँ, छेदी काका, निखारा, निखारा। हाँ, लई चला छेदी काका, लई चला। हाँ, लेहे चला छेदी काका, निखार चला, कर ले, कर ले। हाँ बेटा, आए रह सुखवा, आए रह। अरे मोरी मैया हो, ई सार मसा कहाँ से काटे लागे? अरे माई हो, काट ले, काट ले, ये काटा। आहा, कहाँ सारे इतना मसा घुसर आए? अरे वो सार पेटवा काटत बा। हाँ? अरे मच्छरदनिया का हो गया रे आपन? जल्दी ले चल सारे सुखवा। अरे बनवरिया जाग गा का सार? अरे कौन हुआ रे सारे? हमार मच्छरदनिया ले जाता चुराई के। अरे देख तो चुलबुला के माई, कौन हुआ सारे ये? तोरी ऐसी तैसी सारे, तोन्हन का इतनी हिम्मत, हमार नई की मच्छरदानी सारे चुराई ले जाता। अरे ले जा, ले जा सारे। अरे भाग सारे सुखवा। ए, कहाँ गए छेदी काका, कहाँ गए? हमहू के ले चला। रह जा सारे, कहाँ भागा, कहाँ भागा? रह जा सारे, रह जा, अब बताए तुम्हें। अरे मोरी मैया, ये ना भैया काटे इतना डकैत है, बताओ मच्छरदानी डाका डार दिया है। अरे भैया देखत हा हमरे गाँव क हाल, ये सारे चोरकटा है हमरे गाँव के, बतावा, नई मच्छरदानी सारे चोराए ले जात रहे। अरे वाह, देखा चुलबुला पप्पा, मच्छरदनिया बाय, बची बा। अरे मोरी माई, जागा ना होई तो ससुर आज 500 के चूना लगाए दे रहे सारे।